घर में करा दिए कि यहाँ एक शौचालय भी नहीं है। मम्मी जी, सुन लीजिए पहले एक मिनट। का बा रे? का बा, काहे चिल्लात हो? का बात बा है? मम्मी जी, चिल्लाऊं ना तो क्या करूं बताइए? मेरा पेट दुख रहा है, मुझे लैट्रिन लगा हुआ है, अब मैं क्या करूं? हाँ? घर में लैट्रिन बनवाई होती तो मैं कर लेती ना। दिमाग खराब हो गया मेरा, मेरा पेट बहुत तेज दुख रहा है मम्मी जी, बताइए मैं क्या करूं? का करबू का दुलहिन? चला, चला लोटा में पानी भर लेते, चला खेते ओरी, चला, चला निपट गया बता, पेट तोहार सही हो जाए, चला उठा, उठा। मम्मी जी, मुझे खेत में डर लगता है, मैं कभी खेत वेत में नहीं गई हूँ, मैं हमेशा लैट्रिन में गई हूँ। आपके यहाँ आई हूँ तो मेरा दिमाग खराब हो गया है। इतना दिन हो गया, आप लैट्रिन नहीं बनवा सकती थी क्या? आप लोग हमेशा ऐसे खेते में जाती हैं, शर्म नहीं लगती खेत में? देखा दुलहिन, जब प्रेशर मारत है ना, तो कौनो लाज शर्म नाहीं लगते, न डर लगे। हाँ, चला चुप मार के लोटा में पानी ले लेते, चला। अरे मोर माई रे, हमार पेटवा कैसे पिराए लगा रे धस के। चलेंगी मम्मी जी, अब आपको क्या हो गया? आपका क्या नौटंकी चालू हो गया? अरे रह जा दुलहिन, रह जा, रह जा, रह जा, रह जा, पेटवा में बहुत तेज गैसिया चौकत, अरे रह जा। मम्मी जी, ये आपने क्या कर दिया? छी, ऐसा लग रहा है जैसे एक आध महीने का आपने टट्टी किया है। पूरे मेरे रूम में एकदम गंदगी आप कर दिए, बदबू बदबू एकदम, पूछिए मत। छी मम्मी जी, आपने क्या किया? ये टट्टी मुझे लगी है, गैस आप छोड़ रही बदबूदार, बताइए। अरे दुलहिन, वही जौन कल परेठवा बनाए रहे मुरैया के, उहे खाए है और का? सबेरवा नाई प्रेशर मारे रहा, नाई गए। चला अतनी बेला पेटवा हमरो भारी भारी लगा था, चला तोरे सथवा हमहू निपट ली, चला। मम्मी जी, मैं तो आपसे एकदम तंग आ चुकी हूँ, तंग। हैं, एक तो लैट्रिन नहीं बनवाई, ऊपर से मेरे घर में बदबू कर दी एकदम। ए, छी। आई चला खुद दुलहिन चला, नहीं हम जात ही, समझू कि नहीं? हाँ मम्मी जी, रुकिए, रुकिए, चलिए, चलिए, चल रही हूँ। जा, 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 जा दुलहिन अंदर में जा, जा हिल के बैठ जा, जा। जा बैठ के आवा तो हमहू बैठी, जा। मम्मी जी, आपके ऊपर ना मुझे बहुत गुस्सा आ रही है। ये मुझे आप कहाँ लेकर आई हगाने के लिए? पता चला जैसे मैं बैठूं वैसे कोई जानवर आके मेरा पिछवाड़ा काट ले। ना किसी को दिखाने लायक रह जाए, ना बताने लायक कि कौन सा चीज कहाँ काटा है मुझे। देखा दुलहिन, ज्यादा हमसे बहस जिन करे, हगे के बा त यहीं बैठ के हग ले और चला चुपचाप मार के। तोहे सबेरे हमरे यहाँ 5 बजे उठे के पड़े, ना कि दुपहरिया 10 बजे। जानत हू ना हमरे यहाँ लैट्रिन फैट्रिन नाई बा है, तो मनई ना हगा और चला यहाँ से। मम्मी जी, मैं एक बात आपको बता दूं, मैं आज तक ऐसे खुले में कभी टट्टी नहीं की हूँ, वो भी खेत में जाके और साथ में लोटा। उफ, दादा रे दादा, कितनी शर्म लग रही है मुझे। सरकार कितना भी नियम कानून लगा ले, लेकिन गांव वाले बुड़बक तो बुड़बक ही रहेंगे। का बोलू, का बोलू हो पतुरिया बिटिया? गांव वाले बुड़बक हैं, उहे बुड़बक के लायक आई हो, हैं? रहो शहरी, का करे चली आओ गाँव में। मम्मी जी, मैं एक बात कह दे रही हूँ, इस बार आप लैट्रिन बनवा लीजिए। एक तो मैं सुबह सुबह 5 बजे उठकर ये लोटा लेकर नहीं आ सकती ऐसे खुले में शौच के लिए। क्या मम्मी जी, जमाना कहाँ से कहाँ पहुँच गया, कितना बदल गया सब कुछ, लेकिन आप घर में अभी तक एक लैट्रिन नहीं बनवा पाई हैं। बहू बेटी और खुद आप खेत में आती हैं, बताइए खुले में, अच्छा लगता है क्या ये सब? अच्छा तो नाई लगत पतुरिया बिटिया, अच्छा नाई लगत, लेकिन का करी, कहाँ से बनवाई? रुपया पैसा रहे तब तो बनवाओ। चला घरे अपने महतारी से फोन करके कह दे कि हमरे ससुर में बनवाई दे लैट्रिन, बनवाई दे तो खूब रात दिन हुईं बैठी रहो लैट्रिन में। बतिया तो सही कहा था हमार दुलहिनिया भैया। अरे अब का करी, हम सब जब दुलहिन बलहिन रहे तो केहू से कही नाई पाए कुछ कि घरे में लैट्रिन सैट्रिन बनवाई दे, लेकिन अब हम बड़ सयाने घरे के मुखिया है तो हमार जिम्मेदारी बा है कि घरे में लैट्रिन वैट्रिन बनवाई। बहू बिटिया ऐसे बाहरे यहीं अच्छा न रहे ना। क्या मम्मी जी, क्या सोच रही हैं? कुछ नहीं सोचत रहे दुलहिनिया, ये कि घरवा में संडासवा बनवाई दे तो ठीके रहा। हमहू गैस यही है बहुत, पेट जबे देखा तबे खराब भा रहत है, तो घरवा में लैट्रिनवा रहते तो हमहू अबेर सबेर रात बिरात जब भी होते तब अपन में बैठ जावा करे। ये बुढ़ी, ये बुढ़ी मेरी डायन है, डायन। अपनी बारी आई तो कैसे कह रही है कि घर में लैट्रिनवा रहता तो रात बिरात उसी में बैठ जाती है। अपना दर्द दर्द होता है और दूसरे का कुछ नहीं समझ में आता इस बुढ़ी को। ए, का सोचत हो दुलहिन? ए, कुछ नहीं अम्मा जी, कुछ नहीं सोच रही हूँ। ई का थी दुलहिन, सोचा वोचा मत, कायदे से कैला और कह के चला जल्दी से। अब काले आए पबू सवेरे। क्या मम्मी जी, आप क्या बोलती हो? कुछ सोच समझ के बोला करिए। जब पेट खराब होगा इंसान का, रात बिरात देखेगा, सुबह शाम देखेगा कि जब उसको प्रेशर मारेगा तब वो आ जाएगा? अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा, कर, कर ला, भड़का जिन, जल्दी चला उठा, हम बैठी। देखिए मम्मी जी, मैं रुकने वाली नहीं हूँ, मैं लैट्रिन कर चुकी हूँ, अब अपना करिए, मैं चल रही हूँ घर। अरे अरे दुलहिनिया, रुक जाओ, रुक जाओ, खड़ी रहो रची, हम तनी बैठ ली तब चली। देखिए मम्मी जी, मैं इतनी देर तक यहाँ नहीं खड़ी रह सकती, आपको हगना है तो हगिए, मैं जा रही हूँ। जब कोई जानवर आके आपके पिछवाड़े में काटेगा ना, तब आपका बुद्धि खुलेगा। ना बताने लायक रह जाएंगी, ना किसी को सुनाने लायक रह जाएंगी, कौन सा चीज कहाँ काटा है। तब बनवाएंगी आप लैट्रिन घर में, ऐसे नहीं बनवाने वाली। मैं जा रही हूँ। अरे दुल्हनिया जिन जो रे, रुक जो, रुक जो, रुक जो, बस 2 मिनट लगे, रुक जो, रुक जो, हम चलत है। ऐसा पतोहू दादा, बतावा, ये आइन हग लीन और हग के निकल लीन, और हमके कहत हन कौनो जानवर आए पिछवाड़े में काटे, तब पता चले, न बतावे लायक रह जाए, न सुनावे लायक। ऐसा पतोहू बहिन, चला घबरा जिन, घबरा जिन, अब लगे कबो तो है ना, तब बताइत है। तो भैया बहनी हरे, पतोहिया तो हमार बतिया सही कहत है, बाहर आए से गंदगी फैलत है, और तो और बहन बिटिया बाहरे सेफ नाहीं रहतीन। आज के आज हम चलते बनवरिया से कह के संडास बनवाइत है। तो भैया बहनी बाबू लोग, आप लोग के अगर वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए। हमरे चैनल पे आप नए हैं तो हमरे चैनल सब्सक्राइब करिए। हमरे चैनल के नाम हो बनवारी काका।